देखो समधी जी, तुम आपन मन दुखी ना करो। तुम यूं ना सोचो कि हम तुम्हरी बिटिया लइके जाए रहे तो तुमका मिले ना देबे। तुमका जब मन करी तब मिले आ जाओ, आधा घंटे का रास्ता है, तुम्हार जब मन करी तब आ जाओ, अपनी बिटिया से मिलके चले जाओ। हम आप लोगन के दर्द समझ सकित है। बिटिया के विदा करना अत्ता आसान नहीं है, काहे कि हमरो एक बिटिया है। हम आपकी दर्द समझ सकित है, महतारी ममता कैसी होत है। वाह समधी जी वाह, आप लोगों के विचार कितने अच्छे हैं। अब हम समझ गए कि हमारी बेटी आपके घर में बहुत खुश रहेगी। अब हमका कौनो चिंता नहीं है, अब हमका विश्वास होइगा कि हमरी गुड़िया बिटिया तुम्हरे घर मा बहुत अच्छे से रहिहैं, खुशी रहिहैं। चलो कोई बात नहीं समधिन, अब जब मन करी तब तुम अपनी बिटिया से मिले आवा जावा किहो, कोई रोक टोक नहीं है। ठीक है समधी जी, अब हमरे पंचन का विदाई दियो, बहुत देर होइ रही है, घर मा बहुत भोजो है और बहुत सारा काम पड़ा है। हाँ समधी जी, अबही हमका घर का जाए के बहू का गृह प्रवेशो करावे के है, ये लिए छुट्टी दियो, अब हम घरे जाई। ठीक है समधी जी, हमारी तरफ से तुमका पंचन का विदाई है। देखो मटकी, हमरे पंचन के कितने अच्छे रिश्तेदार मिले हैं। आजकल के जमाने में इतनी अच्छी सोच रखत हैं। सही कहत हो जी, रिश्तेदार तो बहुत बढ़िया मिले हैं, बड़ी अच्छी सोच के। आजकल के जमाने में ऐसे रिश्तेदार बहुत मुश्किल से मिलत हैं, इतनी अच्छी सोच वाले। हम लोग जरूर कोई अच्छा काम किहे होइबे जो हमका आज इतने अच्छे रिश्तेदार मिले। हाँ मटकी, ऐसे रिश्तेदार बहुत मुश्किल से मिलत हैं, लेकिन तुम एक चीज याद रख्यो कि पतोहिया के यहाँ कोई चीज की कमी ना होए देव। पतोहिया का हाल चाल समधिन के यहाँ दिए रहा करो। और हाँ मटकी, अपने तरफ से पूरी कोशिश करो कि समधी होरे अपनी बिटिया से नहीं मिले आ सकें। हाँ ठीक है जी, हमरी तरफ से कोई कमी ना रही, हम रिश्ता बचाए के रखब। चलो ठीक है मटकी, अब हम चलित हन। हम बाहर का सारा काम निपटाए दी और तुमका जौन अंदर काम है, तुम अंदर का काम निपटाए दियो। ठीक है जी, तुम बाहर काम निपटा लियो, हम अंदर काम निपटा लियो। एक महीना बाद। दुलहिन, ओ दुलहिन। हाँ अम्मा, आइ गेन। आइ गेन अम्मा, बताओ काहे गोहरावत रहो? हाँ, यू पूछित रहा दुलहिन कि अपने नैहरे फोन करके हाल चाल हमरे अम्मा पापा के लेहो कि नहीं लेहो? कबहो उन्हुन का बुलाए लियो फोन करके कि घूम टहर जाए। अरे अम्मा, हम कत्ते चक्कर फोन कर चुके हैं, लेकिन वे कबो आवक नामे नहीं लेते। अम्मा, तुम बात कर लियो, का पता तुम्हरे बुलाए से आ जाए घूमे टहरे। अम्मा, हमरो बहुत मन कर रहा है अपने मम्मी पापा से नहीं मिले के, काहे से कि एक महीना होइ गए हैं शादी। हाँ पतोहिया, ठीक है कहत हो, सही, आज एक महीना पूर होइ गए हैं। ठीक है दुलहिन, तुम टेंशन न लियो, अब्बे तुम्हरी अम्मा के ही लगे फोन लगाइत है। हेलो, हाँ समधिन, नमस्ते। नमस्ते समधिन, नमस्ते। और सब ठीक है? अरे समधिन, हम तो ठीक हन, आपन बताओ, ठीक हो? हाँ समधिन, हमहू ठीक हन। ओ का है ना समधिन, एक महीना शादी के होइ गए है ना, तो हम सोचित रहे कि आप और भाई साहब चले आते तो बिटिया मुलाकात कर जाते। अरे समधी जी, जब आप अत्ती रिक्वेस्ट करत हो तो हम जरूर अइबे बिटिया मुलाकात करे। ठीक है समधिन जी, फिर नमस्ते। नमस्ते समधिन, नमस्ते। दुलहिन, तुम्हार मम्मी पापा राजी हो गए हैं आवे खातिन, जाओ बिस्तर उस्तर साफ कर लियो, घर साफ कर लियो, खाए पिए की व्यवस्था कर लियो। ठीक है अम्मा, हम जा रहे हैं, साफ सफाई कर ली, कुछ नाश्ता बना ली। नमस्ते समधी जी। नमस्ते समधिन जी। नमस्ते समधी जी। नमस्ते समधिन जी। आओ, आओ समधिन जी, बैठो। और बताओ समधी जी, आवे में कोई दिक्कत तो नहीं भय? नहीं समधी जी, आवे में कोई दिक्कत नहीं भय रहे। अरे भाग्यवान, हियाँ खड़ी रही हो कि खाए पिए खातिर कुछ व्यवस्था करी हो? अरे हाँ, हाँ, जाइत है। अरे दुलहिन, तुम्हार मम्मी पापा आए गए हैं, कुछ नाश्ता पानी लई हो? अरे नहीं समधिन, इन सब की जरूरत नहीं है। अरे नहीं समधिन, तुम मंजे हमरे घर पहली बार आए हो, कुछ तो खाए के परबे करी। तब का, ऐसे झुरे झुरे बैठे रही हो, अच्छा नहीं लागत है। ठीक है, इतना रिक्वेस्ट कर रहे हो तो हम खा लेबे, लेकिन बाहर का मंगा लियो, तब ने घर का हम एक गिलास पानी न पीबे। काहे कि यू हमरे घर का रिवाज है कि लड़की घर का खाना पानी नहीं खावा जाता। चलो ठीक है समधिन जी, तुम घर का खाना ना खाइयो तो हम बाहर का सब कुछ मंगाए दे रहे हैं, तुम पंजे खाए लियो। जाओ मटकी, खाए पिए के इंतजाम करवाओ जाए। ठीक है, जाइत हन। समधी जी, नाश्ता कर लियो, फिर बातचीत करा जाए। हाँ समधिन, नाश्ता कर लियो। यम, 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 यम। अरे वाह, मजा आएगा नाश्ता करके। सही कहत हो, मजा आएगा नाश्ता करके। वैसे समधिन, तुम्हार घर द्वार देख के हमका बहुत अच्छा लाग। हाँ समधिन, तुम्हरे आशीर्वाद से तुम्हरी बिटिया घर द्वार बहुत अच्छा मिला, कबहू दुख तकलीफ ना हुई। तुम्हरे जैसा घर परिवार पाए के हम धन्य हुई गए हैं, जहाँ हमारी बिटिया बहुत सुखी रहत है। आज अपनी बिटिया खुशी देख के हमार जीव जुड़ाएगा। समधिन, हमहू तुम्हार बिटिया पाए के यहाँ धन्य हुई गए हैं, काहे से नहीं कि तुम्हार बिटिया हमार बिटिया के बहुत अच्छी बनत है। कि दोनों जनी नंद भौजाई कम, सहेली सहेली ज्यादा लगते हैं। समधिन, तुम्हार बिटिया बहुत सुंदर है। काहे कि वो हमार बिटिया ही हमरे पर गई है। वैसे समधिन, हमरी बिटिया गाना वाना खूब आवत है। ऐसी बात है समधिन, बिटिया गानो गा लेत है, तो यही बात पे फिर हमको एक गाना सुनाइ दे। लाडो बिटिया, समधिन जी कहते हैं इनका एक गाना सुनाइ दियो। ठीक है मम्मी। मैया तेरे चरणों की, मैया तेरे चरणों की रोज धूल जो मिल जाए, सच कहती हूँ मैया, तकदीर बदल जाए, सच कहती हूँ मैया, तकदीर बदल जाए। मैया तेरे चरणों में अमृत बरसती है, मैया तेरे चरणों में अमृत बरसती है। एक बूंद जो मिल जाए, एक बूंद जो मिल जाए, तकदीर बदल जाए, एक बूंद जो मिल जाए, तकदीर बदल जाए। वाह बिटिया वाह, बहुत अच्छी गौनई गा लेत, सुनके मजा आइ गवा। समधिन, तुम्हार बिटिया जी के घरे जाई, उ तो घर धन्य होइ जाई। समधिन, यह बात तो तुम सही कहो, बस अच्छे से हमरी बिटिया की शादी निपट जाए। और बताओ समधी जी, कुछ महफिल वहफिल जमे के इंतजाम करी कि ना करी? मंगाए लियो दारू समधी जी, आज रंग जमिन जाए। यू बात भई ना समधी जी, हम दारू वारू सबका कुल इंतजाम करे हन। अरे समधी जी, तुमहू लागत हो कि बड़े रंगीन मनई हो। अरे वो का है ना समधी जी, हफ्ते में यहाँ दुइ तीन चक्कर तो होइन जात है, बस अपने मन मुताबिक आदमी मिल जाए। चलो ठीक है समधी जी, अब आप कहो और हम मना कर दी, ऐसे तो हो नहीं सकत है। अरे समधी जी, पैग तो लग गा है, अब यू बताओ, उके साथे चखना उखना चली कि ना चली? अरे समधी जी, बिल्कुल मंगाओ चखना, चखना बिना तो दारू अधूरी है। ले समधी, आए गा चखना। हमका पता रहे, बिना चखना के दारू पियन ना जाई तुमसे। एक खातिर हम पहिले से मंगा के धरे रहन। गुप, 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 गुप। यम, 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 यम। आपके साथ दुइ पैग मार के और लेग पीस खाए के मजा आएगा। हाँ समधी जी, मजा तो हमको बहुत आएगा। चलो समधी जी, अब रात हुई गई है, सोए जावा जाए, बाकी बातें कल सुबह हुइहैं। ठीक है समधी जी, चलो सोवा जाए। अगले दिन सुबह। चलो भाग्यवान, बहुत खातिरदारी करवाए हन, लेकिन मजा बहुत आवा, खासकर दारू और चखना में। हाँ, सही कहत हो, बहुत मजा आवा, लेकिन अब घरहू तो चले के चाही, घरहू में बहुत काम धाम पड़ा है। हाँ, सही कहत हो, बहुत काम पड़ा है घर मा, चलो चला जाए। कहाँ गयो हो, कहाँ गयो? का होइगा मटकी, काहे अत्ते गुस्से में लागत हो? गुस्से में काहे न रही? तुम्हार समधी और समधन दोनों हफ्ता भर नहीं बीतत हैं, फिर आ जात हैं। अब तो ई हद होइ गए। हाँ, बात तो तुम सही कहत हो। ऊपर से बाहर का खाना मंगाओ, दारू मंगाओ, चखना मंगाओ, पैसा बहुत खर्चा हो जात है उमा, और बजटो इधर उधर हिल गा है। सबका व्यवहार हमका समझ में नहीं आ रहा है। हमका तो लागत है ई पंजे खाली ठूसे आवत हैं। और का, हमका तो यह लागत है कि खाली खाए खातिन आवत हैं, जितन के पहिले रहा उतन के अब नहीं है। अब बहुत होइगा है, अब सर से पानी ऊपर निकल गा है। मामला तो बहुत गंभीर हो जात है, हमका तो कुछ समझे में नहीं आवत है। बाकी बातन का मारो गोली। पतोहिया के अम्मा पतोहिया के लगे फोन करके कहत है कि तुम्हरे भैया के शादी तय होइ गए है और तुम्हरे घर का देखे हैं लड़की वाले। अब तो हदे पार होइ गए। अच्छा, इका मतलब अपने लड़का खातिन पतोह देखिहैं हमरे घर से। इनका बस चली तो ब्याहो हमरे घर से करवाए देहैं। यू तो सरासर हमरे साथे धोखा होइ रहा है। हमरे पंचन के सीधा एक फायदा उठावा जा रहा है। मोटकी, हमरे पंचन का कुछ ना कुछ जरूर करे के परी। सही कहत हो, कुछ ना कुछ तो जरूर करे के परी। चलो ठीक है मोटकी, ई के बारे में कुछ सोचित है। भाभी, ओ भाभी। का है बहनी, काहे रोवत हो? भाभी, तुमहिन हो जो हमार दर्द समझ सकती हो। तुमका तो पता है भाभी कि तुम्हरे भैया से हम कत्ता प्यार करी थे। अरे बहनी, यू तुम का कहती हो? का तुम हमरे भैया को पसंद करती हो? हम जानते नहीं रहन। हाँ भाभी, तुम्हार भैया हमका पसंद करत है, हमहू तुम्हरे भैया को पसंद करी थे। कुछ ऐसा करो भाभी कि हमार शादी तुम्हरे भैया साथे होइ जाए। लेकिन बहनी, अम्मा से बात तो तुम्हें करे के परी। का होइ गा है बिटिया, काहे रोती हो? अम्मा, हम कैसे तुमसे बताई कि हम काहे खातिन रोइत है, भाभी से पूछ लियो। का होइ गा दुलहिन, काहे खातिन बिटिया रोवत है अत्ता? सासू अम्मा, तुम कह रही हो अत्ता तो हम बताए देत है बिटिया काहे खातिन रोती हैं। वो का है ना अम्मा, कि बहिनी कहती हैं हम तुम्हरे भैया सनी शादी करबे, हमसे प्यार करती है। का कहो, ये बात कहन तुम्हरे शर्म नहीं लागे? हमसे कहो, चाहे अपनी भौजी से कहो, चाहे बाबूजी से कहो, यू रिश्ता हमका मंजूर नहीं है तो नहीं है। हम न करवइबे शादी वादी, चाहे जितना कहो। मोटकी, काहे गुस्सा होत हो बिटिया के ऊपर? अरे, ऐसी बात है, तुम सुनियो तो तुमहू गुस्साई हो। ऐसी कौन बात है, हमहू बताओ। सुनत हो जी, अपन बिटिया के दिमाग खराब होइ गए हैं, अपनी भौजाई के भाई साथे शादी करे कहती है, तो बताओ कैसे होई? एक कझेली थी, अब शादी करवा दे तो उन्होंने कझेली, इन्होंने कझेली। ये तो बहुत अच्छी बात है। चलो कोई बात नहीं, जहाँ हमरी बिटिया कही हम हुआँ शादी करबे, जहाँ हमरी बिटिया खुशी वहाँ हमरी खुशी। सही कहत हो पापा, जहाँ हम कहिबे हुआँ शादी करवाई हो। हाँ बिटिया, जहाँ तुम कहियो हम हुआँ शादी करबे तुम्हरी। अब तुम और भौजी जाओ अंदर, हमका तुम्हरी मम्मी से कुछ बात करे है। ठीक है पापा, चलो भौजी। अरे हमार मोटकी, गुस्सा थूक दियो और तनक दिमाग से काम करो। का दिमाग से काम करी? लड़का शादी के हैं, हम तो झेली थे, बिटिया के शादी कैली, उन्होंने का झेली। इतना भी हफ्ता में एक आध बार आवत हैं, शादी करवा दे तो वे रोजे आई हैं हमरे खिया। मोटकी, तोहार बुद्धि कहाँ है? तनक दिमाग से काम लियो। अरे, जैसे वही अपनी बिटिया हुआँ आवत है, खातिरदारी करवावत है, वही दिना हमहू लोग अपनी बिटिया हुआँ जावत जी, उनसे खातिरदारी करवावा जी। हाँ हो, ये बतिया तो हमरे दिमाग में आइबे नहीं कीन। चलो मोटकी, अपनी बिटिया की शादी उनके लड़का से करवाए दिया जाए, फिर हमहू लोग चला जी खातिरदारी करवावे। हाँ जी, चलो ठीक है, शादी करवा दिया जाए। शादी के एक हफ्ता बाद। नमस्ते समधी जी। नमस्ते समधिन जी। नमस्ते, नमस्ते समधी जी। नमस्ते, नमस्ते समधिन जी। वो का है ना समधी जी, शादी के एक हफ्ता होइ गए, तो हम पंचे सोचिन कि मिल लिए बिटिया से नी, हाल चाल ले लिए अपनी बिटिया के। बहुत अच्छा कर समधी, हम तुमका फोन करे वाले रहन कि आ जाओ बिटिया से मिल लियो है। चलो समधिन जी, अंदर बैठो, चलो चाय नाश्ता करो। अरे कैसी बात करत हो समधिन जी, बिटिया खिया आए हैं, बिटिया खिया पानी कहाँ पिया जात है, ये तो तुमहू पता है। एकर मतलब समधिन अब चाय नाश्ता न करियो का? अरे समधिन जी, जब अतना सब कोई कहत हो तो कुछ बाहर का मंगा दियो तो खा लेबे, लेकिन बिटिया घर का एक गिलास पानी न पीबे। हाँ हाँ ठीक है समधिन जी। अरे बाप रे, बाहर से इतना सारा खाना मंगावे के पड़ी, तब तो सब पैसो खर्चा हो जी है। अरे बाप रे बाप, ये तो हमरेन चीज हमरे ऊपर लागू हुई गई। अभी तक तो हमें पंचे इतना करी रहन, अगर ई पंचे करे लगी हैं तो हम लोग की खटिया खड़ी और बिस्तर गोल हुई जी। हमार तो बजट डगमगाए जी। अब आवा ना ऊंट पहाड़ के नीचे। हाँ मोटका, सही कहो, हमसे सबसे खूब खातिरदारी करवेन। अब हम सब इनसे खातिरदारी करवेबे। सही कहत हो, अब हमहू सब खातिरदारी करवावा जाई। एक महीने बाद। कहो जी, यू कब तक चली? हर हफ्ता आया ठाड़ हो जाते हैं। जब हम हुआँ जाए प्लान बनाते हैं तो वही हमरे ही आए ठाड़ हो जाते हैं हर हफ्ता में। बाहर का सब कुछ मंगा मंगा खवाओ उनका हर हफ्ता और सारा पैसा खर्चा हो जा रहा है। हाँ बूढ़ा, बात तो तुम सही कहत हो, लेकिन हमहू सब तो हुआँ जाई रहन। अब सोचो उनके ऊपर का बीतत हुई, उन्हों तो सब पैसा खर्चा हो जात हुई। हाँ, तुम सही कहत हो जी, शुरुआत तो हम ही सब किए रहे। अब हमका लागत है कि सब हमका सबक सिखावे खातिर आय करत हैं। खुल के कह नहीं पावत हैं, लेकिन हमका लागत है कि केवल सबक सिखावे खातिर आय करत हैं। एके बारे में हाँ पतोहिया से बात करे के पड़ी। अब रिश्ता लाग है तो एक दूसरे की मजबूरी समझे के पड़ी, नहीं तो फिर रिश्ता चल ना पाई। ए जी, अब हमका अपनी गलती का एहसास होई गवा। सही कहे बूढ़ा, हमहू को हमरी गलती का एहसास हुई गवा। चलो पतोहिया से बात कर लिया जाए। हाँ चलो ठीक है। पतोहिया रे, हियाँ आओ। हाँ सासू माँ, का बात है, बुलाए हो हमका? पतोहिया, तुम्हारे मम्मी पापा हर हफ्ता तो तुमसे मिले होते हैं। हम का कहित रहे ना पतोहिया कि हर हफ्ता चली जावा करो, अपनी मम्मी पापा से मिल आवा करो। नहीं वे रोज रोज आई हैं, अंदर का खाना खात नहीं है, बाहर का खाई हैं तो तबीयत खराब हो जाई। हमार विचार तो यह रहे पतोहिया कि तुम चली जावा करो, अपनी अम्मा से नहीं मिली आवा करो, फिर वापस आ जावा करो। ठीक है सासू माँ, हम अपनी मम्मी पापा को मना कर देबे कि अब ना आवा करो तुम, हम इन्हें खुदे आ जावा करब। और बताओ भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसी लगी? वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, अच्छी लगे तो कमेंट जरूर करें। आप लोगों का कमेंट नेक्स्ट वीडियो में पढ़ा जाएगा। धन्यवाद।